एक ठो लड़िका है हरामी साला, पूरा दिन दारू पी, पूरा दिन घूमी साला। सोचे नहा कि आपन उमरिया रड़ापा काट डारेन, तो उन्हीं के सार के बियाह शादी होइ जाए, कम से कम कोई बनाए खोए के व्यवस्था तो होइ जाए घरा मा। पता नहीं कहाँ हैरान है सार, जाई देखी कहाँ है। बाबू, हमरे बहुत ज्यादा डर लागत है। ई काहे? हमें लइ चला तो कहूँ धोखा वोखा ना दे दियो कहूँ। अच्छा, ये बताओ, हमरे तोहरे अलावा के है? वही तो, हमरो अब तोहरे अलावा केहू है नहीं, जनते हो। तुमसे इतना सच्चा प्यार करे थे, प्यार ना करत होते तो हम तुम्हें भगाए लेते ना अपने घरे। तो वो है ना, हमरे बहुत हम जाने रहे तोहार अम्मा पप्पा ना मनिहैं। हाँ। मने मनते, तुम्हें लागत है मान जाते? ना मनतिन, कब्बो नहीं मनतिन वो लोग। अब घरा तो पहुँच गवा गए है, लेकिन एक बात थोड़े हमहू के डर लागत, हमार पप्पा थोड़े हरामी टाइप के ही। तब? तो एक काम करो ना, तो वहीं रहो, हम जाए उनसे थोड़ा मन ले आई हल्का। ठीक बा, 5 मिनट में आई। ठीक, ठीक, जल्दी आ। तुरंत आई थे, तुरंत। बप्पा, यहाँ का करत हो बैठा? हम घरा गए रहे, हियाँ रहे। कहाँ रहे हो तू गोबरे? अरे, यहीं रहन, गए रहे टहरे घूमे। ई बताओ कि तू सुधरबो कि नाहीं सुधरबो? अब सुधरा तो हाँ। सुधर जाओ बच्चा हमार, जैसे तू बड़वा पूत हो, हत्तत बड़ा रहे हो तब तोहर महतारी मरि गए, पूरा जिंदगी हम काट लाएन तोहरे पर, तो कम से कम सही ढंग से रहो कि इलाका जवार तोहरे बारे में ठीक ठाक कहे। अब कवन मेर, अब ठीक ठाक से रही तो तुम्हें का? उम्र होई गए, बियाह शादी होई जाए, ऐसे अगर दारू पीबो बेवड़ाइबो तो कोई पूछी नहीं। पूछे के जेका पूछे के रहे ते पूछा, और केहू पूछे चाहे ना पूछे। कोई नहीं पूछी गोबरे, तोहरे मुंह पर कुकुर बिलार ना मूती। हम बप्पा, हाँ, फिट के हैं। हमार करम खराब रहा। एक लड़की हम फिट के हैं बहुत बढ़िया, और हमरे लिए मरत ही, एकदम जान दिए थी। हवाई फायरिंग ना करो गोबरे, बहुत हवाई फायरिंग हम देखेन। अब विश्वास ना करे के तो कौन मेर बताई? जैसे तुम्हें का चाहिए का बताई दियो। अकेले मरी हम। हाँ। तू गायब रहा था दिन भर, कोई मुँह के बोलार नाहीं रहा था कि कम से कम अगर कौनो काम लाग पड़े तो एक शब्द कोई का गोहराई लियो। लिहाई तो का तू चाहत हो लिहाई? बप्पा सही कही था, हम फिट के हैं जब तू मनते ना हो। अरे हम कैसे मानी भाई? तो लइके आई तब तू मनबो। बेवड़ा पक्का तू, दारू गांजा दुनिया के नशा तोहरे अंदर, कवन लड़की करम फाट है कि तोहरे असर पर आइ जाई? वका वका कुल नाय बताए हन। तब का बताए हो? नीक, बहुत नीक लड़का हन, मियाँ मेर बताए हन, ओकरे सामने नशा वशा नाय करित। तो हम आज से नाय, हम बहुत दिन से चाहित है। हाँ। हाँ। बस तू रुको 2 मिनट, कि अगर नाय शादी ब्याह होत है तो गोबरे वैसे कहूँ ले आवे। 2 मिनट रुको तो हम लइके आई थे। हाँ। हाँ, हुआँ से लिहा हन घर। सही कहा था। यही जंगलों में छोड़ दिहन है। कहन जाई बप्पा मन ले ली ना। तो मने सारे जंगलों में स्याही बड़ैला तमाम है, जंगलों में छोड़ आए हो का? अरे आई। घरे लावे कहे जा रहा है। देखो याद है बप्पा, बप्पा हुए हमार। खुश रहो बच्चा, खुश रहो, बैठो। अरे हल्के में तो हमें ले रहे हो। गोबरा छांटिस तो बिल्कुल एक नंबर। तब? कहाँ से लाइस रे? अरे वहीं बगलिया वाले गउँवा पाके। अरे सार, नेरिक मामला है, कोनो परपंच ना हुआ, गरीब मनई अब्बे जाए FIR कइ दे तो वहाँ बाप पूत का लाद ले जाए। अपने सबसे गरीब हुए है। हाँ। बहुत ज्यादा गरीब है। हाँ। मुँह मा मूत दिया जाए, कुछ हुआ कहीं है तो मुहारे। अपने से गरीब है? तब। तो गरीबे के देखे हमार खून खौलत है, मुँह मूत मारब, लेटाएंगे मारब, अगर मुहारब कोई आए। हैं? तो भड़कत है, भड़कत है। पता ही है। हाँ, बप्पा। तै बहुत शुद्ध जगह पाई गए। हाँ। हाँ, तोर जीवन जान ले एकदम स्वर्ग होइ गए। अच्छा। हाँ, क्यों? हमरे घर मा कौनो तकलीफ नाहीं है, आराम से फैलहरम खाओ पियो। लड़िका भले हमार नाहीं कमात है, मगर पूरी जिंदगी हम पैसे के पीछे आपन झांट कइ दिहन। हाँ? पूरा पैसा, हाँ, जमा है खतवा मा। के कौन खर्चा है? तब? ना कोई आगे ना कोई पीछे, गोबरे जैसे पैदा भए मेहरारू मर गए, हमरे कोई ना है। हाँ, अब एक ठो सहारा पाइ गएन गोबरे। अब और का तो है, हाँ। खाना पानी अब तू चाहे जहाँ रहो पूरा दिन। तब कौनो टेंशन नहीं। हमरे रह लिया घरे। बस और मुँह का बोलार होइगा हमरे। तब? हाँ, तो एक काम करो, जाओ घर मा जाओ, हाँ। आओ कुल पूरा साग सब्जी चेक कर लियो, हाँ। जवन ना हुए, हाँ। आओ वापस पैसा लियो, जाओ लेके आओ। खाबे आज? के फोन हो? आवा करत है तोहरे पास। हटाओ का कुल, जैसे काव खाए के मन कहत है। जाओ पनीर ले आओ। हाँ, जाओ बप्पा लेके आओ ही लागे। बप्पा ना ले हैं। हम जाई? हाँ, पहले ले जाओ घरा भाई। हाँ, तो हम जाई थे लेके आई थे। हाँ। ठीक, चल। हाँ भैया, हाँ पतुआ तो लान, बहुत फिट पतुआ पाए गयान। हाँ, हमहू सोचन हा ना कि खवाए दी अपने गाँव गही चार छह मनई का। हाँ, अरे घरे कइ दिया भंडारा हो। काका। हाँ भैया, रुका रहो चार छह रुआ ना। हाँ, तब बताई। का भैया पकई, कहाँ रहे हो? गए ना तोहरे घरा। हाँ। पतोहिया के तोहरे देखे नहीं, बताओ गोबरा कै सोमवार भूखा रहा, हम वही हिसाब से रही। अरे पकई, का बताई दोसवा तूसे? हाँ। जवन पतुआ छल्ले पटाक ले आवा गोबरा हम्मे खत्ती ना। अब देख के ये का बताई? अच्छा, ये बता। हर अंगा होके। हाँ। बिल्कुल जान पड़त है कि दूध हुआ है। अब वो है तो हम पूछी थे, जैसे कै सोमवार भूखा रहा, वही हिसाब से हम रही, वही में हम मिल जात। मने उ सार सोमवार मंगर भूखा रही। हाँ। हाँ, दिन भर जनता हो कौन हाल रहा? अब वो है अंचक पंचक काम कर रहा हो, सोमवार मंगर कुछ नहीं भूखा रहा था कब्बो। अच्छा, ये कहा रहे काका? हैं? जैसे काकी का मरे कम से कम 17-18 साल तो हुई ना। अरे हमार बीती ना कहो पकई। तो हमरे आँखी में आंसू आ जाते जैसे काकी के नाव लियत हो। अरे हम कह रहे हैं पतोहिया से भिड़ाओ उड़ाओ तो घर अपना। अरे बउरहा हो, पता सरियारी पतुआ ही। का बताई पकई, तू लड़क मिलने नहीं जाबो। देखो काका, 18 साल होइगा, तोहरो जुमरा हुई, का करबो? कहूँ दर्शन ना करे हुई। आपन बीती हम कैसे कही पकई? तब ना उचित परत है बाबू। हमरे करम में जौन लिखा रहा, जौन भवा। देखो, अगर भिड़ैबो पतोहिया से, अगर वो हमरे हुई, हाँ। तो तूसे फंस जाई। हाँ। अगर नाहीं हुई तो कौनो बात नाहीं, दूसर जुगाड़ करा जाई ओका खातिर। तो ट्राई मारी तो। मारो ट्राई एक बारी दिल खोल के। हाँ। हाँ, हम कही थे। कसम से अखियाँ, अखियाँ जैसे नागिन के है। अरे देखे ना, हमरे जियरा खड़ा हो गया। लहराए, लहराए, अरे बाप, बहुत गोबरे पकई, गोबरा के हमरे करम सजाए गए। अब देखो काका, गोबरा ना जान पावे, लेकिन नहीं फिर गणिया लाल कह दिया का ध्यान रखियो। हाँ। हाँ। कोनो परपंच ना होई रे। कुछ ना होई, दिल खोल के बाजी तू करो। हाँ। हाँ, ठीक है, हम जाई थे ना, अब आई थे तब मिली थे। जा भैया पका जा। पतोहिया। का पप्पा? का करत ही बैठी बच्चा? कुछो ना है, बैठी रहन। कहाँ गए गोबरे? गोबरे गए हैं, अरे, बैठ जाओ। मने वही कहूँ गए हैं घूमे। अच्छा, अच्छा, मरद हुए तोहार नाव ना लिया करो। ना भुला के। जैसे लड़का हमार हुआ, हम नाव ले सकित है। पैदा किहन है। जैसे प्यार हो जात रहा, पहले तो नमो लेके बुलावा जात रहा, तो अच्छा, अच्छा, हाँ, हाँ। अब पहले जमाना ना रह गए। वह तो। कि जैसे नाम ना लियत रही मेहरारू। आपन भगवान का समझा रही पति का। हाँ। मगर अब तो जब वो फोने मा दुनिया के परपंच, बाबू, सोना, सुग्गा, जानू, तब वो नौवा लिया के परत है। तब वो है बात है। हाँ। गए ना पैसा निकाले। हाँ। हम कहे निकाले पर तो ये दे दी। नहीं, सही। कौनो चीज के दिक्कत ना पड़े। जवन तोहार जीव कही, ऐसे रोडे पे दे आवत जात है, खरीद के खाए लिया की। ठीक है। हाँ, कपड़ा लत्ता लिए के होई, तमाम फेरी वाले आवत जात हैं। हाँ, हाँ। जौन है गोहराई के और ले ली। ठीक। कौनो चीज के तोहरे ऊपर प्रेशर नहीं, और ना कौनो चीज हमरे रोकब कि ना खरीदो, ई ना खाओ। हाँ, लियो। ई चुरिया उरिया काहे नहीं पहिरिस तैं? ना निक लागत बप्पा। और काने में कुछो नाई है। हत तोहार भला हुए। अरे बप्पस कहते हो, हम तो कहीं धरे होबो तो अपने बियक मा। नाई बाटे, लेकिन नीक नाई लागत पहिनत। या बार मा ऐसे बीचे मा मांग निकाल लियो, ऐसे, और सेनुर भर लियो। ठीक है। हाँ, हाथे मा यह में कुल मा नाखुनी लगा लिया करो, यह में मेहनी छाप लियो। हाँ। हाँ, दुलहिन घर रहा, समाज कहा है कि बिगाड़ू पतुआ ही तो बहुत संस्कारी ही। नाव ना बोरो। ठीक है पप्पा। हाँ, पैसा कमी नाई है बच्चा। हाँ, तब जाई थे ना। हाँ, ठीक है, जाओ। हाँ, जाई। बुढ़ऊ का होई गवा बाटे, लागत है इनका नेचर ठीक नाई बाटे। ये तब है साहे हमरे ही पहिया डोरे डालत बाटे। अब कही उनसे तो कहिए कि हमार घर उजारे आ है तोहरे लोगन। अब का करी हम, अबही नाई कहबे कुछ, लेकिन एकदम और देखित बा काउ कहत है। जाई थे तब कमा हुआ लगाए हैं। अच्छा, जात हो तो जल्दी आवा करो, रात वात ना क्यों करा करो, जाने हो? वो कल यहाँ होई गया रहा। रात वात में अकेले डर लागत, जल्दी आवा करो बाबू। ठीक है, ठीक। हाँ, जाओ, ठीक। घर में रहो ना, हम आए जाब जल्दी, आ जाए जाब। ठीक, हाँ। ठीक। गए सार। अरे बुढ़ऊ, का करत रहो ऐसी तू? कुछु नाई बच्चा हो है गया ना, तो हम मने दाढ़ी कौन उतीरा कि पीछे जाओ, कुछ भी करो तू। मने हम कुछ कहत रहन तुहका? कहत रहे हो चाहे ना, पीछे काहे का आवत हो? आवे को तो आगे कहीं आवा करो। तब अगवा दे कोयरवा में कूद परी, कहाँ चला जाई? ऐसी रास्ता, ऐसी आके बैठा करो ना। ऐसी आओ बताई। हमें ना आओ, हमरे पीछे आओ भन्ना। भड़कत ही हाथे मनो नाई का हो, कवन चारा डाली? पैसवो दिहन कि लाइन पर आइ जाए, मगर नाई लागत है आई। कुछ दूसर जुगाड़ करित है। इनका दहिजरू पूत कारियो बहुत ज्यादा होई गवा बाटे, इनका दुई बार होई गवा। सोचत रहन एक बार होई, कोनो मेर बर्दाश्त करी, लेकिन दहिजरा पूत हद पार कइ दीस। अब हम उनसे बताए अपने गोबरे से, चाहे जौन होई, जो उनसे बताए दे, ना मरुआए तो कहिए कहो, हरामी का आदमी कहो। का करत ही रे? चाहे जौन करी, तुसे कौन मतलब है? मने ये का भवा? जब तुम्हें कोनो चीज का मतलब हो ना रहा, चला जाबो काम में, फुआइबो आधी रात का, तब का हो? अब तो तोहरे लिए तो कमाए जाई था, और कहूँ केहू दे दी था एको रुपया? और एक बात बताओ, तोहार पप्पा कितना बड़ा छिनार है, उन्हें समझाए नहीं पावत हो? छिनार है? तब और का? का भवा? तीन दाई से उनका देखित बाटी खुरापाती कौन मेर करत है, आए का गलत गलत तरीके से टच करत है हम्मे। हम ना रही था तब? तब और का? हम कचाई गए हैं, हम ना रह पाए भी मेर। तो हमें पहले काहे ना बताई रहा रे? तो पहले हम कही उनका वैसे लागत आदत बाटे, लेकिन अब की ज्यादा होई गवा उनके। हाँ। हाँ, समझाए दो उन्हें जाए के। यही लागे सार का बताई, हम रुका रहे। मने हमरे मेहरारू साथे यही मेर करी है। कुछ समझ में नाई आवत। यह का करत हो? कुछ नहीं भैया, बैठा रहे। भैया, यह जरा कहा था ना कि तोहरे मुँह में मूते वाला काम करे हो बस। का भवा? का भवा? तुम्हें ना पता है? हमें का पता है? हमें का पता है? घरा तू रहा तो कि हम? तब घरा रही था, तब मने घरा फूंक दिया। ये ना सोचो कि अब पहले घत है ना, पहले घत दारू वारू पीत है, अब छोड़ दिया ना, अब बताई तहार। जौन बकचोदी करत हो। गोबरे भाई का तू है भैया, जब से तू मेहरारू लाओ तो अंचक पंचा बोले लगे हो। वही दिन से कहियो बोले ना, आज बोले के परत है, जब वो मेरे करम तब काहे बोले तो कौन करम के बताओ? हमने यह मेर ना बताई ना, रुका रहा, प्रधान का आवे दियो, उन्हों तो प्रधान का आवे दी? उन्हों तो जाना सार तू किन्ने पानी में हो। गंधुआओ ना, प्रधान का भलाई कौन फायदा है रे? उन्हें सामान हम बताई ना, वो बतिया अब ना बताई तो काल का हमरे। हेलो, हाँ प्रधान जी, कहाँ हो? अरे चलाओ तो थोड़े हमरे घर आई, एक ठो काम रहा थोड़े। हाँ, आओ, आओ, जल्दी थोड़े आओ। हाँ, ना अनर्थ हो जाई। ठीक, आवत है बड़का तू। बतिया का है, कुछ बताइबो हमसे पहले तो प्रधान का फोन लगाए दिया हो। बतिया कह दिया ना, प्रधान के सामने हुई, हम तुमसे काहे खेलबे? तुहे पता है यार, लेकिन अब का कुछ ना हमें जान, जान तो भाटा भूजत हो। भाटा बिगाड़ू आओ प्रधान जी, बैठिए। जय राम बाबू। जय राम, जय राम। का भव? के जानी का भव, आज एक जने उखमत के हम कुछ बातें ना जान पाए। लगा रहे, कहते जल्दी आओ, जल्दी आओ, हाँ। डंडा क्या है आखिर, कौन ऐसन इमरजेंसी है? प्रधान जी, जैसे अच्छा ही बताओ, कौनो मेहरारू का मरद चला जाए कामे पा, हाँ। तो का गलत गलत इशारा करो, गलत गलत छुओ, वो ई कोनो बात हो? नहीं, नहीं, ई तो मने के छुआ? हम अब्बा पप्पा चप्पल निकाल के दुई चप्पल मारब अब्बा। देखा तो प्रधान। तो कवन मेरे पे लड़के प्रधान इनके संस्कार दिया हो यार। देखो इनके चाल, मने यही मेरे चाहिए कि बच्चा चप्पल से मारब। अतना गलत इंजाम हम लगाए प्रधान जी, अगर झूठ बोले तो। के छेड़ा हम तो वही है बुरचोदी ना। ये हम तो जानते हो मेरे मतलब भगाए लाइन रहो का। हाँ। तो वही का ये गंदी गंदी सोचत है वो सब गलत गलत। अब बताओ ये मेरे ने करे चाहिए? अभी बताओ प्रधान, हम कहूँ मान लो दारू शराब पीत है, हाँ। घर में जाई, हाँ। और मान लो कहूँ गोड़ अगर दाहिन बाँव पर जाए बाबू, तो छेड़ब हुए हो? प्रधान जी, चलो गोड़ तो पर जाए, और हाथ हुआ था इसे इकुल, इकुल हुआ था दारू पिए में। मतलब कमर उमर पर रखे रहे? हाँ। तो ये तो ना कसम खाए ली प्रधान, कहियो ना हम कमर पर हाथ। तार पतुआ होए, बिटिया के समान ही तो ऐसा नहीं करे चाहिए। अब प्रधान जी, हमें चल बोल ना पाई। तो काव चाहत हो जैसे तू? अब काव चाहिए तो कुछ ज्यादा नहीं चाहिए, बस समझाए दो इन्हें, बस कायदे का रहा है बस। ऐसा है, देखो, तहरे तरह मान सम्मान है अब इलाका में यहाँ, अब्बे क्यों जान पावे कि तो अपने पतोहिए के यहाँ राखा चाहत हो ना, छेड़ा चाहत हाँ, तब? तो का हुई तहार? वका कुल ना अरे, सोचे। बेइज्जत हो जाब। और का अब बेइज्जत हो जाबो तो का करे, ई काम करे गए रहा भाई कि पतुआ बैठी तो जाए को का छेड़ो? अब मेर गलती ना हुई। एक दिन पैसा दिए मारा, प्रधान जी गए पैसा दिए, ओकर हाथ पकड़ के ऐसे ऐसे करत थे। हाँ, पतोहिया, और का हाल? फकीरी तू खुद कमाओ। कमाहिन तो जाई थे, तब तो कुल कमा हुआ था। जब घर ही में सारे बम बिलारा बैठे तो कई दिन रखा ले, वो मेन बतिया तो ही पर। तब अब कमाए ना जाई तो ऐसे वो लात मारे, वैसे चला जाई तो यहाँ गांड मारे। और वो काला बम बिलारा। काला बम बिलारा तब? ऐसा है, देखो, हम तुम्हें बताई दी थे, मानित सम्मानित आदमी हो, इज्जत है चार आदमी में, ई सब काम अब ना किहो। कि जैसे इनके मेहरारू रहे जब, तो तू जाओ तो दूर इनसे खाना मांगो, दूर इनसे नहाए धोए तो तू लौट जावा करो, खोंक के घर में हला करो, यह मेर काम करा करो। अब वैसे हुई। ऐसे होई ना? हाँ, अब ऐसे होई। चलो ठीक है, हाँ, प्रधान जी, बस। मेरे प्रधान, ई बात और कहूँ ना शेयर किहो बाबू। हम का करे शेयर करे जाबे? हाँ। तोरे घर प्रधान जी गोबरे हाथ जोड़ी, तुहूँ से लड़का हो, कोहिस कहो ना कि प्रधान जी, कबुलवा लियो, अब दोबारा गलती ना होए हमें। कब्बो नाई जिंदगी में नाई कान पकड़ के जैसे कान पकड़ लिया। लड़कवा। हाँ। हे आदे गोबरे कान पकड़ लिहन। हाँ, अभी अब इस गलती जीवन में ना होई। हाँ। हाँ। काव कि ऐसा अगर होए तो हम नपुंसक होइ जाई। हाँ, नपुंसक? हाँ, हाँ, प्रधान जी, हाँ। नपुंसक माने का? ओ होइ जाओ, तू कहा होगा। हाँ, हो। ओ तोहार कट जाए। तोहरे गुप्त रोग होइ जाए। हाँ। ना, गुप्त रोग ना होए। अब वाह, तब का भैया मन पे नहीं। एकर मतलब ये चाहत है। चाहत। हमरे रोग बैताल ना होए, हम गलत काम नहीं करब। गुप्त रोग का मतलब का होए कि जैसे वो कुल सिस्टम ना काम करी तहार। हाँ। अब तोहार काम है कौन है भाई? नहीं, तब होके हम कसम ना खा बाबू, दूसरे कसम खाए लिया। तब का बताई? हाँ, वो हमार फिट चाहिए। मतलब अब गलती है ना, वो सब छोड़ो। हम गलती ना होई हमसे। हाँ। हाँ। चलो। जीवन में अगर गलती होइ गए, तो तो का आपके हम सजा दिहो। प्रधान जी, रिपोर्ट आपके हम लिखवाए डायरेक्ट है। अरे तोहरे सब चाहे जौन करो यार, हम समझाए दे रहे बाबू, ऐसा ना करो ना, तू ही बेइज्जत होबो। घर के बात है, घरे में रहो। नहीं होई प्रधान बाबू। ठीक है, ठीक है, नहीं होई। ठीक। याद रखे रहो। बताओ, यह मेर जमाना है आए, दुई रोज मेहरारू लाए हुवत है, लड़के बाप महतारी के भूल जात हैं। हाँ? एक छोटी सी गलती कइ दिहन, ओकरे खातिर बेइज्जत कइ दिहन हमें प्रधान बुलाए का। का बक्के डारत हो काका? कुछ नाई भैया पकई, अपने कर्म का झंकित है। ये बताओ, जौन कमवा बताए ना भवा कि ना? चुप रहा यार, फदिल्ला बात ना करो। हम बेइज्जत होइ गए, मुँह मा हमरे खपरी लाग गवा, कहूँ मुँह देखावे लायक नाहीं रह गए। अरे तो बतिया का भवा का बताओ ई? ई बताओ पकई। हाँ। कि मान लो बुढ़ापा मा हम हाँ, हाँ। घर मा गयन, कहूँ गोड़ हमार दारू सारू पीत है, संझा चकार अंच पंच हर हर पड़ जाए। हाँ। पतोहा हमरे आग लगाए देहिन, गई गोबरे से बताए देहिन। अब देखो काका, कि बुढ़ऊ हमें छेड़त रहे। हमसे तू सुन ना बे सारे, प्रधान का बुलाए। हाँ। प्रधान आए, बेइज्जत कइ दिहिन कि तू सामाजिक मनई जौन है या अंच पंच काम किया हो। अब काका एक बात बताई। अब हम अब का बताई पकई कुछ? तू हमरे बारे में जानत हो, हम तोहरे बारे में, तो सही बात यह है, छिपाओ ना हमसे कौनो चीज। अब जब जानी तो तोहरे बारे में तो का बताई हम, छेड़े हुई। तनी भर मना लियत रहन। हाँ। कि हो सकत है हाथे लाग जाए। लाइन 50,000 रुपये वो दिहन। तब्बो ना आए। तब्बो ना आए। ये गुरजिया गयन तनी भर ऐसे अश्लील हरकत किहन, पिछवा से देख लिहिस। बहुत बड़ा धोखा होइ गए पकई। ई बताओ, जब अब वो सब हमरे बस की बात इतना ना है। बात पहुँच गए, तो गोबरे तोहरे में रहते कि तू गोबरे में रहत हो, ई बताओ हमें। ई बात तो ठीक कहे थे। अगर जबरदस्ती करे कोशिश करें, मारे पीटे धमकी दिए, तो भगाए दो सारन का घर से। हाँ। तब तो कुछ दया खइहैं। अब खेत बारी हमरे नाम से है। तब? घर हमार हुए। तब और का? पूरा प्रॉपर्टी हमार हुए। उनका ससुर का का हुए? एक बाजी यह लालच दे के देखो का कहत ही। खेतवा लिखे के? हाँ। फिर लेकिन ना हम बेइज्जती के बहुत डराइत है। अब से कुछ ना होई काका रे, अब से बड़ा चीज है, बड़ा। 50-60 लाख का जमीन है तोहरे, तब? अगर अब की मिस्टेक पर आ गो पकई, तब जान लियो कि कान वान सूज आई तोहार, ऊ झापड़ परी। अब हमार काम रहा काका बतावे का, तुम्हें बताए दिहन है, अब कैसे तुम्हें मैनेज करे का तू जानो, हम चली थे। तोर बप्पा हाथ लगावा रहे रे। दूरे होई के बैठो बप्पा। ई बताओ पतोहिया। का? तैका हम काव कह दिहन? का भाई? गोबरे से गई लुक्की लगाई, बेइज्जत कराए दी हम्मे। हम चलता आदमी इलाका में चलत फिरत रहन, और मारी नाय प्रधान के सामने हमें बेइज्जत कराए दी। नहीं तो ही मेरे तार हरकत ये रहा ना। कवन हमार हरकत रहत है? ऐसे छूबो तब हमसे उपट के चल पइबो? खेत बारी घर दुआर हमार होए कुल। तो का करी खेत बारी? अगर हम ना दी तो तोहरे लोग खाना खाए के नाहीं पइबो। खाली बप्पा कमाई पे गोबरे उड़त हैं। हाँ, आज तक कुछ कमाई न एको रुपया। कमाए हुए चाहे ना, हमार मरद हुए। मरद हुए तो मने हम तोहे कुछ अंच पंच कहना है, काव कहना है? ना तो तू ऐसे छुइबो उल्टा सीधा तो हम कहा बनाई अपने मरद से बताओ। ये बताओ, तोहरे ऐसे हाथ लगा दिया, कौनो बेजा जात है? तोरा मन कहे मान लो कोई हाथ, ई बताओ, चुड़िया पहिरावे आवत है, वो तब हाथ नहीं पकड़त है? तो काहे बप्पा तुम्हारा हथवा पकड़त हो बार बार? हथवा पकड़ी थे बार बार। हमें कुल नाहीं पसंद है। पैसा ऐसा है कि ना है? आखिर में पैसा हमार मरद कमात है, वह कहते तू चिंता ना लियो। एक काम कर। का? जैसे पुरानी आदमी कौन भरोसा, कब मर जाई, कब जी। हाँ। तो खेतवा चल तोरे नौवा लिख दी। ना, हमरे नमवा ना लिखो, तोहरे एक ठो लड़का बा, वही के नामे जाके लिखो, हमरे नामे ना लिखो, हम ना खेत तो उनके नामे हम ना लिखे जाबे। तो ना लिखो। हाँ, अब लिख दी जाए, बेच के दारू शराब पियाए, यही मेरे काम ना करबे। तय कहो तो तय का लिख दी। नाही बुढ़ऊ, हम नहीं चाहिए तोर खेत हुआ तो। हाँ। हे का पैसा घर में दे दिया तो। हले। हम तोहार पैसा वैसा मन आई छुए बा, ठीक बाटे? छुए एक ठो बहाना तू हियरत हो खाली खाल। अरे हलो, धई दियो घरा मा लइ जाए भाई। हम ना धर के जाओ, तोहरो हाथ गोड़े धई लियो। हम ना धरब तोहार पैसा वैसा। मार मार जौन कमात 250-300, वही में हम खुश है। ना लेबो? नहीं। मान जा कोनो का मेरी। मान जाई? हले धई ले पैसवा। पैसा अपने गाड़िया में घुरेस ले, मैं तोहार पैसा नहीं चाही। जब गाड़ी ले बात आएगा तो तू रुको। बुढ़ऊ, हमें छोड़ दे। रुको। बिल्कुल छोड़ दे, नहीं तो मारब, मारब। बहुत बढ़िया दांव पार हन, पूरा पैसा छितराए दिए। ओहो, सोचन हा जिंदगी तर जाई, मगर निकल गए हाथ से भाई। जाई था घर हम, देखी था कहाँ गए। साला बड़ी मेहनत पर गवा आज। का भरे? बप्पा। का भे बप्पा, का भे? दौरा रही न, समझो कि नहीं? आए? और कुछ तो ना कहना है? हमार दुपट्टा पकड़ के खींच ले बाटे, ले बाटे लगे अपने। हमार हाथ वाथ में चुम्मा लियत रहे पकड़ कहिया। हाँ। जबरदस्ती। और? पकड़े रहे, ऐसा वही ना दियत रहे, पटक दे रहे खटियो पे हियाँ। खटियो पटक दीन रहा? तब और का? अब सार का आज वो ना रही, आज तो हम ही रहा, या तो नहीं रही, चल तब बताई था। करे सारे त का कहिस रे, का कहिस हमरे मेहरारू से, बताओ। सारे, ओही दिन, मार हरामी, तेज मार। रहा जो गोबरे, बहुत गलत करत हो तो एक बार। तो साले, तो साले नहीं, तो साले नहीं। बहुत गलत करत हो, पछताबो। तू नहीं गलत करे हमरे मेहरारू के साथ, तू नहीं गलत करे हमरे मेहरारू के साथ, साले। तू नहीं गलत कहिस हमरे मेहरारू के साथ, अरे। बोल साले, बोल, बोल, अब दोबारा कर बे। मारो ना गोबरे। मारे। नहीं तो बहुत बुरा होई। का कह लेबे? हाँ। का कह लेबे? बोल, का कह लेबे रे? का कह लेबे? हाँ। तो तू मरबो ऐसे हमें? और का, ये मेरे काम करबो तो हमरे मेहरारू के साथ साले अकेलो का दाबे रहे हो? तुहा हम पाल पोस के हत्तक बड़ा करे ना यही खातिर। तब कि मेहरारू ना बस बापक मारे ला जाओ। हाँ, तो मेहरारू लाए ना तो तुहा यही खातिर लाए ना। हथवा ना ठोड़ा टूट जाए, तुम्हारी मारा। उखा लेबो तू। अब्बे आज यही तो छोरा है ना, ये तो छोरा सारे, यही तो टूट जाए सारे, हरामी टूट जाए। निकल त सारे, हमरे घर से, हमरे घर से निकल, निकल, निकल सारे, निकल, निकल। अब सार दिखाए ना पड़ो दोबारा, और ना तुम्हारे साथ बूढ़ छूढ़ का काम है। जाई तो है, हाँ। मगर एक बात ख्याल रखो गोबरे। का? जिंदगी हम झाड़ के दे दोनों जन का है। एक बात जाने रहो। जा, जाओ, खा, खा ले, निकल सारे। साले एक झांट। चल रे, अब चल। ए काका, का हुआ? ई तोहरे घरा केस गोहार हुअत रहा? गोहार नाई हुआ रहा पकई। हाँ। हाँ, दोनों परानी मिलके बड़ भर कूटिन ही हम आज। हाय रे बाप, हाँ। ई कहीं का खातिर? अब जाई था जहर माहुर खा लिया मर जाब। और नाई खेत बारी कौनो रह चलन तू लिख दिया बाब। अब अरे नाई तो तू जहर माहुर काहे खाबो, सुनबो? हाँ। कहाँ जात हो तू? कहाँ जाई था? हाँ। मने का करी जब मार के भगा दिहन कुल? तू जहर माहुर खाए लेबो, मर जाबो, वैसा तो कहीं हम भगवानों को मनाए नाई मानब, अब हम चलन बाबू। अरे सुनबो ना हमार रुका भैया। अरे सुनो भी। का सुनी? उन्हें सबका लौड़े तीन कह दियो। कौन में लौड़े तीन कह दी? खेतवा केहू दूसरा के लिख दियो। उहे तो हेरे जाइत हम नहीं हम। पकई तू बिल्कुल लौड़े तीन, तू मारे हमार नरक कह दियो जिंदगी। तो हम ही चलो लिख दियो। हाँ, लिख दी? हाँ। पैसा धरे हो तो? अरे हम पैसा पेलम पेल हमरे है। चलो यही लागे तोहरे नाम बैनामा कह दीत है। चलो। एक शर्त है पकई। कवन चीज? मेहरारू के लगे हम संझक रहा तोहरे। अरे काका, तू मेहरारू के बात करत हो, तू दिना भर लेके सो, हमें कोनो दिक्कत ना है। हाँ। हाँ। चलो पकई ही लागे। बैनामा कह दे तोहरे नाव तब बे लौटा पाब। कहाँ हितरे लइबे, देर होत है कमवा पर जाए का? हरामी न इतना टाइम हो जाता है, इनके नाश्ता नहीं बनत। ए, निकरो इसी से हमरे घर से। ए, का बकचोदी ना करो। बकचोदी ना करी थई, घर हमार, वो समझो? मने सार तोर घर कैसे हो गए रे? बप्पा तहार लिख के आए, उन्हें मारो पीटे रहा, गए हमें लिखिन पूरा धना। तो सार मारे वाला काम करे ना तो मारब ना। तब लार चाटो, अब घरा खाली करो, हम नहीं जानी थे। ये कैसे तो उल्टा सीधा बोलत ऐसे कैसे घरा खाली करी बात बड़का? बताई भाभी, जैसा आई रहो वैसे चली जाओ, सीध कायदे ना लात मार भगाई से। ऐसे कैसे चली जाओ? तोरे बाप के घर हो का? हाँ, बाप का हुआ हमरे, तहार बप्पा पूरा धना हमें लिखी। हाँ, लिखिन है, कौन सबूत सारे तोरे लगे हैं? बड़का सबूत धन लिखिन है, ऐसा इतना हमारे बप्पा तो गलत देख सारे सबूत मांगत हिस, देख। लेता हूँ, देख ले अखिया फाड़ के। हाँ रे। अब खाली करबो कि सोटा उठाई हम? प्रधान जी, अरे घरा चलाओ तो तनिक भर। आओ, आओ, जल्दी आओ। बलाई लो, उन्हों लड़ाऊ कुछ ना कही पइहैं, समझेउ? तो साले तू इतना गलत करे गो, उन्हें पनियाई लिखवा लियो धन। गलत तोहरे करे हो कि हम करे? मारे लागब तुरंत। काहे मारे उन्हें? ए हरामी ने, काहे रे मारी रे? उल्टा सीधा करे तब ते अपने मेहरारू लगे ले जा चिपका सोवाए। हाँ, हम सोवइबे, कुछ पावे के लिए कुछ खोवे पड़त है, समझियो? के नाते कुछ भी करबे। हाँ, तब तू निकलो इसी से अब। अरे रुकबो, प्रधान का आवे दियो बड़का, निकलो, निकलो वहाँ। प्रधान नहीं है, वो कुछ कइले हैं, हम यहाँ पूछी थे तुसे, वो देवाई दे हैं तू वहीं से। माने काहे ना वो प्रधान, वो को तो हमारे सबका वो करिए, व्यवस्था करिए कि अच्छा, नहीं? ठीक है, आवत है, अब हमारे कहाँ चला जाए? पूरा तो साले के पनियाई लिखवा लियो अपना। चिरई के टांग घतन बाटे, आवा है बड़ा बतकही। तू बहुत नीक ही, बा खूबसूरती लइका छटका थी। तब मैं सार हमें मिल जा तो क्यों उनका बाल ही डारब। अरे तो बाल ही दियो ना तो दोनों जन का चक्की पीसे परी, समझो? चक्की अब साले का बचा है? पूरा तो कोई गांड मरवा लिखवा लियो कोनो में। गांड मरवा लिखाए ना कि मेहनत से लिखाए ना? मेहनत सार, मेहनत के हो बड़का मेहनत। 2.5 लाख रुपया लिखौनी लागे, समझो? आओ प्रधान जी। अरे हरदम यार परपंच के हर हाथ हो। यही प्रधान जी बहुत गलत हमरे साथ किहिन है। का गलत करी थी? वह फिर, वह कुल बतिया फिर रहा, हमरे मेरा कौन बतिया? वह बुढ़वा वाला, बप्पा वाला हमरे। और मेहरारू कब के हमरे पकड़ के जबरदस्ती कुल जा रहे करे। तो हम वही खातिर ना। अब वह बचबे करा रहा खाली। तो वही खातिर हम मार दिहन दो झापड़, गए ने पूरा धने लिख दीन। बताओ प्रधान जी, हम कहाँ जाई? तो वरासत किहा हुई है ना? वरासत नाहीं लगाई। हाँ। लिखी नहीं। का लिखी नहीं, बैनामा? हाँ, बैनामा, बैनामा। दिखाओ। तुहूँ का देखावे के परी तब यकीन होई। भाई देखेबो तब तो जान पाइबे, हाँ। देख लियो, पढ़ लियो ध्यान से। ई तो चल अचल संपत्ति, संपूर्ण अंश, ई तो कुल बैनामा लिख दीन हो। तब वह तो प्रधान जी, अब हम कहाँ जाई बताओ, यही मेर करे के चाहिए उन्हें। तो एक ठो कटोरा ले लो भैया ना, अब तू भीख मांगो। काहे से वो लिख दीन ही ना, इनसे परपंच ना करो ना, कहूँ रपोर्ट सपोर्ट कर दी, गणिया मार ले तहार। हाँ। जुर्माना दिए के परी, 2-3 दिन रह लिए, वो घरा का भाड़ा दिए के परी तू। अब एकर होई गवाऊ, ओमा हमहू कुछ ना कह सकी। जा रे, सामान निकाल लाओ, चल। जा, जा, निकाल। जैसे वो भाभी के लिए एक ऑफर रहा। हम साले मुँह तुम्हारे बकचोदी ना करे बिल्कुल। अरे, जैसे रहती वहती, हाँ, खुश करा करती तो ना दिक्कत रहा। उल्टा, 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 उल्टा। अरे, कैले सारे, कैले। साले हम तो है प्रधान जी, उल्टा सीधा ना निकलो मुँह से। अरे सार, कहाँ जाबो? 15 बीघा खेत, घर द्वार तहार सब चला जाई। अब वो सब ना बचा, हम जाने था, लेकिन अब हम जाई था शहर में, वहीं गाँव में कोनो में। रात के कितना वापस करबो हो? 1 बीघा सीधा है। चलिए, सारे कुल के कुल हरामी है। अब का कही भाई, नहीं तो तोहरो हम जुगाड़ लगवाई दी। ना, लेकिन ये है, तू बसिंदा हो गयो, वो ठमक दियो बाबू, हाँ? हाँ, हाँ, ठीक, हम चलित है। और तू आपन कागज पत्र पहुँचा दियो, हियाँ का निवास प्रमाण पत्र बनवाई देता। ठीक, ठीक। ठीक, ठीक।